भैया जी हो, भैया जी हो, भैया जी हो। और ठीक है? हाँ, हाँ। अरे तो बहुत अच्छा किहो, चला आयो इधर तो ठीके किहो। और ये बताओ हो कि का भाई ब्याहवा तय किहो कहूँ? हाँ, नाहीं, बहुत बढ़िया किहो रंगीलाल भाई। देखो, बिटियन के ब्याह कइ दिहो, तय कइ दिहो, समय से बिटियन ब्याह होइ जाए, मानो गंगा नहायो। कहाँ तय किहो? अच्छा, अच्छा, अच्छा। नाहीं, नाहीं, तो ठीक किहो। नाहीं, नाहीं, उधर बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बहराइच वहराइच मा तो उधर अच्छे खासे लोग हैं, अच्छे खासे ब्राह्मण भी हैं और बढ़िया है। कौने बभने में किहो? अरे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तिवारी लोगन मा बहुत अच्छा। अरे, कौन तिवारी है? हो? मामखोर सौ गौरा। अरे, तब तो कौनो दिक्कते नहीं, बहुत बढ़िया। अरे, तुहिन का बलाई थे, ओ मालिक। का बा? अरे, तई हियाँ आओ। तो बतवाई ना। नहीं, बतवाओ। बतवाओ। बतवाओ, बतवाओ, बतवाओ। अरे, बातचीत करी थे, आई थे, आई थे, परेशान ना हो। भौजाई आए तोहरे, का मैं नट्टी फारिया? ए भैया, तो फिर जाओ और संझा होत है और एक काम किहो। अरे जाओ, बनाओ चुनाओ जाए, सबके यहाँ कुकर के सीटी आवत ही, सबके यहाँ खाना बनी गा, तू यहाँ बैठी खाली हमका घराओ। आओ, आओ, का है? जाओ रंगीलाल भाई, फिर आयो, संझा होत है, तुका दूर जाए के। नहीं, जाओ, जाओ। और फिर कब्बो इधर से आयो तो आयो, द्वारे पे जरूर चाय पानी पी के जाओ, कहो तो बनवाई चाय। नहीं, ठीक है, नहीं जाओ, भैया जी, भैया जी, भैया जी। का बा? अरे काहे बड़ा नट्टी फारे रही हो, मार चिल्लानी हो, आओ, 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 काहे, का बात है? अरे कोई बतवाई ना, बात करे लगे जैसे बिल्कुल चुराई गई। अरे घोरावत रहे ऐसे कि सुबेरे कुछ खायो पियो नहीं, चलो खाए लियो। हाँ, तू खाई लियो तो हमहू खाए पी ली। अब ऐसा ही देखी तो झुरान झुरान लागत हो। तो? बहुत कमजोर होइ गयो, आपन ना ध्यान दियो और ना हमरे ध्यान दियो। हाँ, तो यही में रहियो तो दुबराए कांटा होइ जाइयो। हम तो चाहित है कुछ खावा पिया करो खूब, हाँ, ढंग से। आज बहुत मुहानी, नहीं, आज बड़ा मोहब्बत जताया। हाँ, आज हम तुका दुबरान लागित है। हाँ, अभी तक तुका मोटान लागत रहन, अब हम तुका दुबरान लागित है। कोनो बात ही का हो? हमका सही दुबरान लागत हो, तब हम कहा हो। हाँ। अरे, हमका तो लागत है कि कोनो बात ही। आज बड़ा मोहब्बत जताया। हाँ? कहबे रहनी कि भतीज के फोन आवा रहा, कही ना कि बुआ चली आओ, तो तई नैहरे जाबे रहा। वह हम कहा कि काहे अतरा मोहब्बत जताए हैं, ये मारी नट्टी फारे हैं, आज हम इनका दुबरान लागित है, आज कमजोर दिखाइत है, आज मुंह सुखान लागत है हमार। हाँ। अरे, यह से नाई कही थे, यह से नाई कहा है, काहे हम खाना नाई परसित रहा कि तुका मुहात नाई रहन, कि तुका मानत नाई रहन, जौन ई कह दियो कि अपन गर्ज रही, ऐसे कहा। क्या करो, हम कुछ कह नहीं सकी थे। एक काम करो, अगर अभी फोन करके देख लियो, अगर चले ना हुए तो अभी मना कर दियो। होली के दिन हमरे साथे चलेउ, ना होए कोनो मैजिक वैजिक बुक कराई लेबे, नहीं कोनो बैटरी वाला रिक्शा और दुई परानी चला जाई, होली का हुआँ आइस खाए अइबे। बहुत दिन हो गया, हमहू ससुराल नहीं गए। नहीं तो तोहरे साथे ना जा महाराज, तोहरे साथे ना जा। पार साल तू हमसे कहो कि चलेउ, हैं, ओकरे बाद में जौन बहाना किहो, कहो फलाने के लड़के के तबीयत खराब ही, और ई कही के, और हमका हियाँ बैठाए रह गयो, और हम जाए नहीं पावा। तो के तोहरे मत का जाने दादा, अब की तू तैयार कराई दियो, ओकरे बाद पता चला फिर कोई बीमार होइगा, जका लेके तो अस्पताल भाग जइहो। हाँ, ना, नेकी कमात हो, हैं, नेकी कमात हो। नहीं तो तू अकेले ही जाबो, अकेले। नहीं तो तोहरे साथे हम ना जाब, हम तोहरे साथे ना जाब। अरे मेहरारू, हम कह दिहन ना जइहो तो ना जइहो। हमरे साथे चले कोई तो चले। हम जाब तो अकेल जाब। और भतीजे के बलाए के ओके साथे जाब। चलो खाए पी लियो, ओकरे बाद वो आवे, हम उनके साथे जाब। तो तू ना जाइयो। हियाँ हमका के गोझिया खवाई? हियो तो गोझिया बनी, हियो हम सब सामान लाई थे, मैदा आई, रवा आई, हाँ, सूजी आई, खोवा आई, सब आई, तो हियो बनायो। नात बात आई है, बहिन बहन आई है तो। नाहीं, नाहीं, गोझिया बनवइहो तू, पिलकिया बनवइहो तू, गुलगुला बनवइहो, कौनो कमी न रखियो, सब सामान खूब लइहो। हम करी, ठलुहन बलाए बलाए तू द्वारे खवाऊ। अरे, पार साल नाहीं लइ गए ना, ई बात सही है, पार साल थोड़ा दिक्कत रही, तैयारी किहिन पूरा, और तैयारी करे मा का भा, अचानक भाई घरे घर आना है, पलटी हुए लाग, वो लड़की की तबीयत खराब हो गई, डायरिया धइल ही तो लेके भागे के पड़ा। और कौनो समस्या आ जाई, ना चल पावा जाई, तो हिये डेढ़ ताल चौताल होई, हिये बनी गुझिया पिलकिया, यह सब खावा जाई बढ़िया। हाँ। अब की, हाँ, अब की नहीं, गुझिया मा हल्का कहूँ भांग मिलवाए, तोहूँ खवाए दिया, मस्त हो जाई हो। मस्त होइगा, तुहूँ द्वारे पर लगाए देहे बाजी, लुटावन साथे ठुमका। भांग के खइया पकड़े, हमका भांग खवइहो तू? हाँ, भांग खवइहे। और हम तो कहित है तुहूँ ना खायो। और जो गोझिया मा भांग मिलाए के खवावत है, और गुलगुला मा भांग दे के खवावत है, त का खाए हैया? यहाँ करम दादा, ये हमका भांग खवइहे, हमसे ठुमका लगवइहे, ठुमका, ये ठुमका लगवावे, खइया खाए और हैया खाए, कहवैया। अब की लगवाए तब दम लेब। तो जाओ हाथ धोए के आओ, बच्चा, जाओ हाथ धोए के आओ। तो रिसियाओ ना महारानी, खाना चलो निकारो, चलो दुइ जने खावा जाए, ठीक है? हाँ चलो, चलो बा हाथ धोए के आई। बहुत मर्दन का देखा है, गाँव में बहुत मर्द हैं, तोहरे तरे तरे।